दोस्तों, मैं हूं जानिसार और आप देख रहे हैं जानिसार पोएट्री पर अवधी कविताएं। दोस्तों, एक बार मैं फिर हाजिर हूं आपके लिए उधारी वाली कविता का पार्ट 10 लेकर। और ये कविता आज मैं ज़्यादा लंबी नहीं बना सका, कुछ शारीरिक अस्वस्थता के चलते, और लेकिन वादा करता हूं कि जल्दी जल्दी ये कविता आती रहेगी और इसका आनंद आप लेते रहेंगे। और दोस्तों, तो चलिए शुरू करते हैं। पूरे 9 बजे पहुँच गयन थाने और गाड़ी गेटन पर रोक दीन। और सुर सुखाई गा हमार भइया जब मोगरे मुंशी और जोखन का हम साथेन देख लीन। और मोगरे रहैं आगे आगे, अंगौछा गटई में लटकाए रहैं, एक हाथे मा पकड़े रहैं कागज, एक हाथे से दूनो जन का समझाए रहैं। वह देख नाय पाइन हमका, बतुआते नीचे उतर गए। हम खड़े रही सड़की पर बाहर, वह थाने के अंदर घुसर गए। अब का करी हम भइया, जुरते मुन्नन चच्चा का फोन मिलावा और तीनों पहुँच चुके हैं थाने, मुन्नन चच्चा से बतावा। अब मुन्नन चच्चा बोले, "घबराओ न तू, हमहूँ खुटेहना आई गे हन, तनी कराई दी प्रमुख से फोन, बड़े मौके से उनका हम पाई गे हन।" कहि के चच्चा फोन काट दिहिन, मोबाइल जेबे मा धइ लीन, बतुआए के जल्दी पहुँचो थाने, मुन्नन चच्चा से हम कह दीन। तौले बोले छबीले, "या पैसा लाओ, कुछ चाय पकौड़ी ले आई, कुछ खाइन पीन ना होइहैं बप्पा तोहार, चले जाई थाने के अंदर, उनका हम दे आई।" सुखे काका बोले कि छबीले भइया, हमहूँ वैसे आए हन, सबेरेन बन नाय गवा रहा कुछ, बासिन मुँह हन, अभी कुछ नाय हम खाए हन। तनी हमरे खातिर एक पत्ता छोला समोसा ले आयो, आज छोड़ाए के ले चलबे उनका, लल्लू भइया के बप्पा से जायो कह आयो। और हाँ छबीले, लौटत मा एक बीड़ा पान लगवाए लिहो, तमाखू रही 364 जर्दा पत्ती, तनी ढाबली वाले से बताए दिहो। और जतने जने गए रहे थाने, एक एक जने बतावे लागे कि के खातिर का लावे के, सबे छबीले के समझावे लागे। और हमहूँ भइया वही भैंसिया वाले रुपया में से 500 रुपया के नोट थमाए दीन। हमहूँ भइया वही भैंसिया वाली रुपया में से 500 के नोट थमाए दीन। और हमरे खातिर ले आयो एक मूड़ पीरा के गोली, छबीले से हमहूँ बताए दीन। और जब छबीले चले गए चौराहे के ओर, तो हम कहा, "कोई अब अंदर चले जाओ और हियाँ के सब हाल चाल जाए के हमरे बप्पा से कहाओ।" अब बताए दिहो, घबराए न बप्पा, अब्बे प्रधान आवत हैं, 12 बजे से पहले पहले तूका आज छोड़ावत हैं। अब अंदर जाए नाय कोई भइया, सब सड़किन पर गौड़ियान रहैं, जस भेड़ी गबड़ी रहत ही भइया, वैसे सब लुकान रहैं। हरीश बोले, "अब्बे चले जाए लल्लू भइया, लेकिन हम कब्बो थाना चौकी मा गए नाई हन, पुलिस दरोगा देख के डर लागत है हमका, कब्बो हम पुलिसन के चक्कर मा परे नाई हन।" और नोहरी दादा बोले, "हम चले जाई, लेकिन कहूँ जो भइया खांसी खुर्रा आई जाई, ई साइड चलत है कोरोना के मामला, तो दरोगवा हमरे गुस्साई जाई।" और तीसर जने बोले, "घबराओ न लल्लू, अब्बे प्रधान आइन जइहैं, चिंता के कौनो बात नाई है, उन्हीं जाए के मामला निपटइहैं।" 11 जने गए रहे हमरे साथे और यक्को भइया थाने के अंदर नाई गे और यहर वहर घूमे चौराहे पइहाँ और 500 रुपया भैंस वाले में से हमार खाई गए। तौले छबीले चाय पकौड़ी लेके लाद फांद के आई गए, अपन अपन सब लेके खातिर उनका बांदर घस लपटियाई गए और छोल लिहिन सब अपन अपन दोना खोल के जल्दी जल्दी खाए लागे। घसीटे भइया के परिगा एक करू मिर्चा, बस वहीं जोर जोर चिल्लाए लागे और अतनी जोर से चिल्लाने वहीं भइया, अतनी जोर से चिल्लाने वहीं भइया कि अंदर के पुलिस दरोगा सुन लिहिन। का होइगा पता लगावे खातिर दुई पुलिस बाहर कइहाँ चल दिहिन और पहुँचा लपक के एक सिपाही बोला, पहुँचा लपक के एक सिपाही बोला, "का होइगा रे, काहे भीड़ लगाए हो? सुबेरन से देखित है तुहार उछल कूद, कौने गाँव से आए हो? और सुबेरन से देखित है तू का सबका यहर वहर लगाए हो, अंदर तक सुनात है सब, तू लोग हल्ला अतना मचाए हो।" दूसर का बोला, "लई चलो सारेन कइहाँ हवालात मा बंद करो, फिर 10-12 बेंत इनके सारेन के सट्ट सट्ट चुतरेब धरो।" अतना सुनते कुछ जने भागे और कुछ जने बहुत डराई गए। अतनेन मइहाँ कहो तो भइया प्रधान हमरे गाँव के आई गए और भाग के जुरते हम भइया प्रधान के पीछे लुकाई गएन। जू हमार धकधकाए लाग, अतना हम भइया डराई गएन। आधे जने खड़े कांपें, आधे जने खसक लिहिन। भागत देखिन तो कुछ होमगार्ड उनका पीछे से लपक लिहिन। प्रधान कहिन, "काहे भागत हो? हम आई गन सभे, अब लौट आओ, तुहें सबका कोई न पकड़ी, तू लोग हियाँ न डराओ।" लेकिन भइया जे भाग गवा थाने से, उ लौट दोबारा ना आवा। कुल 11 जने का लइ गए रहन, कुल पाँच जन का हम अपने साथे पावा। और अभी बप्पा के हाल नाय मिला और 500 रुपया सब खाए गए। होमगार्ड सिपाही देखते भइया आधे जने साथ छोड़ के भाग गए। और प्रधान कहिन सिपाही से, "काहे भइया इनका डरवाए दिहो, ई सब होए हमरे गाँव का आदमी, काहे इनका भगाए दिहो?" हंस के बोला प्रधान से सिपाही, प्रधान तोरे गांव का आदमी इतना डरात हैं, इनके बल पर कौन मामला लेहो जब ये होमगार्ड का देखते भाग जात हैं? प्रधान कहिन, डरात नाई हैं हमरे गांव वाले, वह सोचिन दरोगा जी पकड़ाए लेहैं, ले जइहैं इनका सबका अस्पताल और कोरोना के सुई कहूँ लगवाए देहैं। काहे से एक दिन गांव मा हमरे टीका वालेन के साथे पुलिस गई रही चार, वही दिन से गांव के हमरे कुछ मनई पुलिस का देखते होइ जात हैं होशियार। प्रधान कहिन, ई सब छोड़ो और बताओ, एसओ साहब आए गए हैं और लल्लू भैया के बप्पा कुछ चाय पानी पाए गए हैं? ऊ कहिस कि एसओ साहब तो गए हैं सचौली, एक मेहरुआ फांसी लगाए लिहिस ही, आए रहे लड़की के घर वाले, घर भरेन का लिखाए दिहिन हैं। उनके साथे और कई अधिकारी सचौली गांव का गए हैं, तोरे गांव के मामला निपटावे खातिर तोरे हल्का इंचार्ज से कह गए हैं। जाओ देखो, बैठे हैं दरोगा जी और मोंगरेव सबेरेन से आए हैं और अपने साथे गवाही खातिर वह गांव के दुई आदमी साथे लाए हैं। और तौले देखा मुन्नन चच्चा टेम्पू से आए, नेता गस एक आदमी वह अपने साथे लाए। करते मुन्नन चच्चा बोले, चलो प्रधान, पहले लल्लू के बप्पा से मिल आई, आए हैं मुंशी और जोखन मोंगरे के साथे, तब हम उनका अब्बे बताई। हमसे कहिन, तू हियें रुको लल्लू, हम प्रधान अंदर जाइत है, कतना पावर है मोंगरे के, हम उनका आज बताइत है। अब प्रधान और मुन्नन चच्चा और कुछ जने चले गए थाने के अंदर, हम बाहर खड़े रही, मन मा उठे एक से एक बवंडर। सोच सोच के ऊ दिन भैया हम आँखी मा आंसू भरे रही, जैसे खड़ा होए कोई चोर उचक्का, वैसे हम थाने के बाहर खड़े रही, वैसे हम थाने के बाहर खड़े रही। कब्भो कब्भो भैया अस डर लागे जैसे मुंगरवा हमका बंद करैबे है। चौकी थाना नाय गए रहन, कब्भो लागत है बहराइच जेल पहुँचैबे है। 20,000 उधार का दीनी, हमरे जू के काल भवा, घर भरेन का यहाँ मुंगरवा नचाए है, ई कौन जंजाल भवा। हे गांवड महारानी ब्रह्म बाबा, जो आज हम हियाँ से बच जइबे, जिंदगी में अब पैसा कोई के उधार न देबे, आजे थाने पे हम ई कसम खइबे। और हे ब्रह्म बाबा, आज शक्ति अपन दिखाई देव हमें और हमरे बप्पा का यहाँ थाने से आज छोड़ाए देव। अब की सनिच्चर का खुशी खुशी हम तोहरे स्थान पर अइबे, 21 रुपया के प्रसाद और लंगोटा हम चढ़इबे। तौले घन्न घन्न बोला मोबाइल, देखा मुन्नन चच्चा फोन मिलाइन। काट फोन हम हल्लो हल्लो कीन, वह हमका थाने के अंदर बुलवाइन। फोन काट के बढ़ेन थाने मा तो पाँव हमार थरथराए लाग, पता नाय का होई थाने मा, ई सोच के जू हमार बहुत डराए लाग। तल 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 निकरे पसीना, और हम अंगौछा से पोंछे रही। का का बतैबे साहेब के सामने, अपने मन मा ई सोचे रही। देख के प्रधान हमका भैया बड़प्पन अपन दिखाए देहिन, कहिन, घबराओ न लल्लू, यहर आओ। हमका अपने बगली में बैठाए लिहिन और कुछ देर मूड़ किहे रहन नीचे भैया, कुछ देर मूड़ किहे रहन नीचे। जब मूड़ हम ऊपर उठावा, होश उड़ गवा हमार भैया, जब मोंगरे मुंशी और जोखन का सामने अपने पावा। कुछ देर मूड़ किहे रहन नीचे और जब मूड़ हम अपन ऊपर उठावा और होश उड़ गवा हमार भैया, जब मोंगरे मुंशी और जोखन का सामने हम अपने पावा। और पहली बार गए रहन थाने भैया, पहली बार गए रहन थाने भैया, सब लागे अजीब अजीब, लिहे कागज सब भाग रहे, का गरीब का अमीर। और चकर बकर देखते रहन, तौले काने में हमरे बड़े जोर से आवाज आवा, छोड़ देव ना मारो साहेब, हम नाई हन रुपया चोरावा। और सुनके डराई गेन हम, अतना ना निकरे हमरे मुँह से बोल, और अंदर से आवे आवाज अस घम घम लागे बाजे मोहर्रमी ढोल। डेरकन मारे बोलेन प्रधान से, प्रधान हम कुछ कहबे हन, और बहुत जोर से लाग है हमरे पेशाब, इठिर से हम हटबे हन। हंस के कहिन प्रधान, ई दरबारे है ऐसा, हियाँ भूत प्रेत सब भाग जात हैं, तू के हो लल्लू, हियाँ बड़ेन बड़ेन के थाने में घुसते झाड़ा लाग जात है। दोस्तों, आपको ये कविता कैसी लगी, कमेंट बॉक्स में ज़रूर बताइएगा, और ये भी बताइए जो हमारी कमियाँ हों उनको भी बताइए, जो अच्छाई हो उसको भी बताइए। और दोस्तों, हम जल्दी जल्दी आपके लिए कविता लाने का प्रयास करते हैं। कुछ शारीरिक अस्वस्थता के चलते आपको बड़ी कविता और जल्दी जल्दी हम नहीं दे पा रहे हैं, लेकिन जैसे ही हम स्वस्थ होते हैं आपके लिए जल्दी जल्दी और अच्छी अच्छी कविता लाते रहेंगे। और दोस्तों, अगर आपने अभी तक हमारे चैनल को सब्सक्राइब नहीं किया है तो हमारे चैनल को सब्सक्राइब कर लें और इसको शेयर करना ना भूला करें। जब भी दोस्तों को शेयर किया करें, रिश्तेदारों को शेयर करें, अपने मिलने वालों को शेयर करें और अगली मुलाकात होगी किसी अगली कविता के साथ।